अब मारे को तो हियाँ मार लियो, घरे बेइज्जती ना करवायो। चलो तू घर तो बताई। हे मारियो। झूठ। अब भाग जा, बहुत तेज मूड खराब है, ऐसे दवाई के कटैया मरी जाबो। हाँ। सब्जी लइके आवत हिन, पूरा सब्जी खराबे रहत है। हमेशा हमेशा बोलबे करो, लेकिन उहे सड़ा गला उठाए लावत है, नीक एको सब्जी नाहीं रहत है। हे अम्मा। का हुआ है? का करत है? वो देखो, पूरा सब्जिया सड़े बा है। अरे तो समझाए नाहीं पौती पापा के कि सही से लइके आवे? अरे हाँ, समझाई तो है। कहत रहन ना रे अम्मा कि अइहें तो हम एन जाब आब नाहीं। अरे चले जा बच्ची, घर हुए। बे, हम नाहीं जाब, नहान होइ जाई तब जाबे, इतना दिन के बाद आयन है। चलो ठीक है, नहान होइ जाए दियो। हाँ, और अइहें तो तू कहि दू कि अभी हमार बिटिया नाहीं जाई। हाँ ठीक है, हम नाहीं जाए दिया बच्ची। हाँ ठीक है। ठीक है, जाई त हम दूसर काम करे आए। हाँ, जाओ। ते कहाँ जाती रे? तूसे कौन मतलब, कहूँ जाइत है? हमसे कौन मतलब है? हाँ। मने अपने मन का ऐसे चाहे जहाँ अइबो जाबो? हाँ, तब का जाब तो। हमें ई बताओ, अपने घर कहिया जाबो? तोहर दिमाग खराब है, अपने घर के तोरे मुड़े भारू है का? हाँ, बिल्कुल भारू है। तोर कमाई खाइत है? हमार कमाई नहीं खाती हूँ, हमारे घर खाती हूँ। तो बाप हमार लेके आवत हिन, तू कमाई नाहीं लावत हो, ठीक है? अब जहाँ गए हुआँ के खाओ, ठीक है? हियाँ के नाहीं खाए के जरूरत है। जाओ, एक दो दिन आयो, रिश्तेदारी होइगा, अब जाओ अपने घरे। नाहीं जाब, देखी तो काव कइ लेत हो तू। ना जाबो? नाहीं जाब। हाँ, तो ना जाओ, तोहर भी एगो उठा के बहा देबो। और जीजो के यहाँ और कोनो काम है ना, हमें लागत है क्यों दिन भर घूमते रहते हैं, उन्हें ख्याल ना है कि हमार परिवार कहाँ। उ कुल हम नाहीं जानित, अभी हम नाहीं जाब, नहाने भर रहब, ठीक है? नहाने वहाने भर ना रहो, ना हम घरा छोड़ चला जाब। हाँ, तो तू चला जाओ। कहाँ चला जाई? चाहे जहाँ चला जाओ। चली जाओ अपने घरे चुपचाप बस। नाहीं जाब तो नाहीं जाब बस। नाहीं जाबो? नाहीं जाब। अब उनके लगे हम सार के अब फोन लगा कही तक कि बताओ कि तोरे घरे काम काज ना है, ना लेके जाओ, यहाँ बैठी ही। हरामी अपने बहिनियन नाहीं मोहात है, दिमाग खराब करे है। जब मोहाए रहा तब मोहाने, ठीक है? अब शादी ब्याह हो गया, अपने घरे रहा। आए हुए यहाँ गाँव में यहाँ खाली पलाह लगावत थे घरे घरे बस। नाहीं जाब, देखी तो काव वहाँ दूसरे के मेहरारू का पोल ले लेके आई हैं, यहाँ चुंगली करी, दिमाग खराब के। अम्मा हो। हाँ। अपने लड़का के समझाई लियो। का भा? का भा? कहा थे कि चली जाओ अपने घरे। अरे छोट भाई तोहार, हम तनी समझाए दियो। अरे तो हम झपड़ियाए देब, बन्ने का समझे रही हो। हाँ। नाही, ऐसन बच्ची नाही करे के चाही, तोहार छोट भाई है। तो उनका कमाई खाइत है हम कहूँ? अरे नाही। जितना यहाँ खाइत ना, उतना तो गोबर बहुआए ली हमसे। अरे करे के परत है बच्ची, जहाँ रहबो वहीं काम करे के पड़ी। तो अपने लड़को के समझाए लियो, हमें कुछ कहे वहे ना बात। ठीक है, हम अपने लड़को को समझाए लियो। हाँ, बोला के हमरे मुँह पे समझाओ है। बुलाओ। भैया। भैया ना कहो, बाबू ललवा कहो, तब सुनी वो। नाही, हमार लड़का हो तो हम नाव लेके नाही कहित भाई या हमार। वो आइ गया, बड़ा लायकदार है। का हुआ? समझाए दो अम्मा, अब अपने घरे चली जा। अरे रहाए दो भैया, तोहार बहिन हुआ है। बहिन हुआ, आखिर ये सत्यारे यहाँ बैठी का करती, हर बार खाली सबके चुंगली करत ही। अरे चलो। चुंगली करी था, दबाई जब गटैया का जाने रहे। गटैया ना दबाई दी, जाओ गोबर बहाओ, ठीक है, परा। तोहर नौकर होई? हाँ, वो हियाँ अगर खाबो तो गोबर ओबर बहावे के पड़ी। वही देख लो का बोलत है। ना, ऐसे भैया ना करो, तोहार बहिन हुआ। अरे बहिन हुआ, हम जाने थे, हम तो अपने घरे ना शादी ब्याह का करे कह दी सब। अरे ठीक है, चली जइहैं। चली ना जइहैं, हम अब फोन लगाए थे जीजा के लगे और कह दे कि इन्हें आओ लेके जाओ। अरे जब फोन लाग गए ना तो तोहार गटैया बाल देवे का जाने रहे। अगर ना लगाए दिन तो कहो। हाँ लगाओ, तोहरे दम हो तो। कह दो अम्मा आप चली जाए, ठीक है, इतना दिन होइगा बहुत। अबहीं कहा थी नाई, जब भैया नाई मनाए तो ना रहाई तो ना जइहैं। अरे आखिर हियाँ ही बैठ के करी का सत्यारे, हमरे ना समझ में यहाँ आवत है, जहाँ अपन घर द्वार देखा हुआ इनके धान वान नाई बिलात है। तू बहुत समझदार होइ गए हो। तब और का? तब और का, तब और का, तू ही जाओ के आओ। हम कहाँ गए? हम वहाँ खाई थे। हम वहाँ खाई थे, तू हियाँ है कई का खाई थे? का कई के खाती? का नहीं करी थे? ना तो जाओ अपने घरे, हुएँ करो, हुएँ खाओ। बनाए बनाए दी थे, पियला थे, हियाँ बात करत है आए के। बनाए देती हो, एहसान करत है, जैसे अपने घरे कुल लेके आए हो। कह दो अम्मा चुप मार लेने, बहुत होइ जात बा। कुछ ना, अब्बा देखियो हम जीजे के लगे अब्बा फोन लगाई थे, अम्मा इन्हें हम यहाँ से भेज के तब छोड़ा। सब झपड़िया ही दी मना कहा था। जाई थे हिला के अम्मा हम जीजे के लगे फोन लगाई। ये दोनों लड़कन का हमरे बचपना तो और नहीं जात है। इतना खराब रास्ता है कि अब बिछलाए जाए तो तुरंत गिर पड़ब। देखत हो, आज ही यही ऊपर से रहा। यहीं खड़ा कइ दी, नहीं तो आगे ज्यादा हीला है। पाए लागी चाचा। हाँ, खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो। और का हाल चाल है चाचा? बढ़िया भैया, बढ़िया है। खेती बाड़ी के? खेती बाड़ी भैया सब सही है भैया। जय राम जीजा। जय राम, जय राम। का हाल? हाल चाल बढ़िया, अपने बताओ। बढ़िया है सब। हम तोरे लगे फोन लगावे जात रहे, लेकिन आइन गयो। ई का करे हो? ले ना जाबो दीदी का? ओहो, उन्हीं खरती तो आए ना। हाँ तो बैग वैग, अच्छा, लेकिन पानी वानी पहले पीबो ना। अरे मने पानी धानी नाहीं पीबो, तोहार का मतलब है? अरे हम बहुत खुश हैं जीजा। खुश हो? हाँ। तो कह दो तैयार हुए, टाइम ना है हमरे पास। हम तुका देखे ना, आवत रहे रस्ता में, तब दौड़ के बाद चदरा उदरा बिछाए, चल के बैठो, और ओकरे बाद में पानी वानी लेके आई तो बैगवा वैगवा तैयार करवाई थी जीजा, बहुत खुश हो ना। बहुत ज्यादा खुश हो। अरे अब जान लो हमरे मूड़े भार खतम हो जाए। काहे भारू लागत ही तुमका? नाही, तू ना समझ पाओ जीजा, वो कुछ अंदरूनी बात। तनी भर चलते थोड़े काम करवा, अगर हमरे घर करवाए देते हो। कौन काम जीजा? छत हमार गड़बड़ रहा, तो वही पे हम मसाला चढ़वावे के रहा। ओहो, ये शायद गोड़ वोड़ बहुत बुरा पिरात है जीजा। काहे, हर जोते गए रहा, का कहूँ? हर ना जोते गए ना, ये शायद पनिया बरसत है ना। हाँ, हाँ। सड़क पे गिर गया ना, हाँ। तो? और या बप्पा हमरे ले जात है रस्तों में, कौन कौन गोबर बहा दिया। अब का करें, जांगर घट गए तो तू अपना बहाई दिया करो, खेते में लेके चला जाओ। हम ना आए रहन, इनसे कही था कि ना लेके जाओ, लेकिन ये ले जाके बहा देते रस्तों में मैं यहाँ। अच्छा चलो बैठो जीजा, वैसी ना हम आइत है। अरे ठीक है, हम बैठी था, तू पानी धानी लाओ, उन्हें कही तो तैयार हो। अच्छा ठीक, तब चलो वैसी लटबो, उठो, आओ। पैक हो गया बहनी, चलो। ये कहाँ जात हो? आए के जीजा। फोन कइके तू बुलाया है? हम का करे बुलान है? तब जब हम कह देन कि हम नाहीं जाब, तब तू काहे का बुलाइ लिहो है? अरे चली जाओ देवी तू, तोहरे घर दुआर है, तू का करत हो हमरे यहाँ आके? दवाई तो बेटे मरी जाबो, दिमाग खराब करबो ज्यादा तो। सही बात कही थे तो मारत हो। तू ही चला जा उनके साथ, अब बोनू बताई था। क्या का बताओ थी? का करे चला आए है? अब जीजा से कह दे कि तोहरे चलते तीन जन के हमार भवा है गाँव में। कौन मार भवा है? कौन मार भवा है? हाँ। हो देखो, हो नरदाही के पतोहिया से के लड़ाई भिड़ाया हुआ। हम भिड़ाया है ना, अपने बहिनिया के झूठे बताए रहा था हो। बचावे के चाहे कि झूठे बतावे के चाहे? उनका पतोहिया रोए रोए के हमसे बतावत रहे कि भैया तोहार बहिनिया आए रहे तो हमरे जेठानी के यहाँ चढ़ाइस कि तुका ऐसे ऐसे कहत रहे, ओकरे बाद में हमार होई गवा। और रतिया में खूब कचर के मारी गई। एक काम करो बहिनी, चल, चलते। पाई जाओ अब तू, पाई जाओ, नहीं तो चला जाओ भाग पे यहाँ से। ए, तो एक चीज तू जान लो कि जीजा आए गए, उन्हें हम जाए ना देब जब तक उन्हें लेके जाई ना। देखे था कैसे लेके जात है, भेजो घरा में। के का बप्पा बैठा रहे, हम बोले ना उतना टाइम एक जबान नहीं बोले। उन्हों मना है कि तू जाओ। बप्पा कहियो नाहीं कहतिन कि जाओ, तू ही तब से लबलबान है। तो बप्पा जानत है कि अब तू चौ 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 लड़े लगबो। ठीक है, कड़ाकुल हइये ही हो। फिर कहिस, फिर कहबो तू कड़ाकुल है? तू मारो चाहे से लोढ़ा उठा के मार दो, खोपड़िया पड़िया हमार फाट जाए, लेकिन तू अपने घर ही चली जाओ। दिमाग हमेशा खराब, तो भग जा यहाँ से, जा। बेगवा ले चले देबो। बेगवा गो ना लेके जा, खा भाई, हम ना जाबे का कह दी थे, एक बार नहीं 100 बार कही थे, बस। अच्छा सुन पहले, सुन, सुन, सुन। सुन ना। पहले सुन बतिया हमार। पानी वानी ले जाते थे। हम ना लेके जा, तू जा खुद, ये खुद दई आओ। अरे तो डरा ना, जुड़ते ना लेके जाइए। बिना बताए आए हैं वो, ठीक है, अब उन्हें हम बताए तो घर में भेजो बस। क्या बिना बताया? हम नहीं जानते। जीजा, ओ जाओ, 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 हम जाई था, बताई दी था कि बैग वैग पैक करवाई था, ठीक है? अब पानी लेके आओ। अरे बुआ, मान गेन फूफा के। का होई गए? 4 दिन तोहरे बिना नाहीं रह पाइन हुआँ। बिना बताए चला है मुँह उठाए के, ठीक है? अरे मुँह उठाए का है कि तुम्हें आने आए हैं? हम्मे आने ना आए, हम नाहीं जाबो अब अभी। अरे हे बुआ, बेइज्जती ना कराओ गाँव वालन का, बैठा है फूफा झूरे झार, पानी वानी दे दियो। वह बाबू ललवा बोलाइस, वह हरमिया जाए पानी दिए, हम नाहीं जाब पानी वानी दिए। बाबू ललवा बोलाइस, क्या कहा थे बाबू ललवा बोलाइस? वह बोलाइस है, ठीक है, फोन कई के। अब ते हमरे दुआरिया कहीं ऐसी खिड़किया कहीं कूद कूद आवत है, अब कुकुर बिलार आई जाए तो ऐसे। अरे तो बुआ, हमें कुकुर बिलार समझे? तो कौनो कुकुर से ते कम है? देखो बुआ, उल्टा सीधा ना बोलो, एक बात बताए दी। अब भाग जाओ भैया, वह हमार बाबू ललवा दिमाग खाए रहा, अब तुम आई गयो दिमाग खाए। आज कुछ दिमाग ज्यादा एक चढ़ा मिला है। चला आवत ही मूड़ खाए। हे देखो, ये लेटी ही, हुआँ हम पानी अगोरित है कि आधा घंटा होइ गए, पानी के साथ साथ पकौड़ी और चाय आई। अब्बे तुम्हें पकौड़ी नहीं, पाँचों राज खवाई दिया। काहे उल्टा बोली हो? बेशरम हो, का करे चला आए हो तू? तहार दिमाग खराब है, हम बेशरम हन रे? हाँ, है तो, अबे दुइ चार दिन नाहीं भए, आइ गयो मुँह उठाए के। अरे तो अपने परिवार के यहाँ घरे लइ जाए आए के तो मुँह उठाए के चला आएन। और तुका के कहे रहा, ई बताई दियो हमें पहले। केउ नाहीं कहा, अपने मर्जी से आएन, चलो हुआँ धान निरावे के। जाओ तू निराए लियो, ठीक है भाई, हम ना जाबे हियाँ से। रक्षाबंधन के लेके आए ना तो कह रहा दुइ दिन रह लेती, ओकरे बाद में आज चार दिन होइगे, काहे नाहीं चलत हो? हम नाहीं जाब तो नाहीं जाब बस। और ज्यादा हमसे पटर पटर ना बोला करो, हमार दिमगवे खराब बाटे, ठीक है? वही जाओ बाबू लाल से मांगो, वही फोन कइके तुका बुलाए होई। हमरे लगे केउ फोन फक्कड़ नाहीं करा रहा, हमें खुदे चिंता है ना। खुदे चिंता है तो निराए नाहीं पउते हो? हम काहे जाई निरावे अकेले, हमहीं अकेल खाइत है? नाहीं तो हमहीं अकेल खाइत है, हमरे बिना एको काम नाहीं होत है तोहार। काम करो, जाओ कपड़ा लत्ता रखो तो चलो। हम नाहीं जाब कहित है अभी बस। अब मार देबे अब्बे। मार देबो तो हम नाहीं मार पाई? हाय रे बाप, ते हाथ उठइबे ससुरारी में यहाँ? हाँ तो ना कहो हमें, तू काहे आने आए पहले एका बताओ, एका जवाब दियो। हाय रे बाप, बप्पा बोलत है, का ते तू अपने मेहरारू लेके ससुरार कइ दियो, ओकरे बाद में हम तार धरता खाए यहाँ जाए खेत निरावे। तो हमहू ना जाब निरावे, अबहीं हम ना जाब नहाने बाद तब जाब। अबहीं रह ली दियो हमें, ठीक है? अच्छा एक काम कर, पानी पियाई दे, अब संझा भरे में चला जाई। पानी वानी कुछ हम ना पियाई। अब गुस्सा लागत है? गुस्सा लागत चाहे जौन करो, हमसे बोला वाला ना करो, कन के हमार देहिया जरत है देख के। जाओ, जाओ, पनिया लावे जाती हो, जाओ। पानी नहीं, धाना लेके आए बब्बा तुम्हें खत्ती। ये रनपा चढ़ी एकदम आज बौरान ही हो, पता नहीं का भवा है का। ले आओ पनिया, बैठा हम। हे अम्मा। हाँ। यहाँ आओ। अरे उरते आओ। हाँ, का है? कुल चाउर बिचार दिया ना, आधा बाल्टी रहा। हाँ। कुल काम करित है, ठीक है, और बाबू लाला अलगे से मारत है। हाँ। और एक बात बताई, वो आ है, उनसे हम गुस्सा में बोल दिया, लेकिन तू से कहीं ले जाएगा तो कौनो बहाना कइ दियो। ठीक है। और बताई ना, हाँ। पायल टूट है, ओहो नाहीं बदलवावत है, आज बिहान, आज बिहान करे, या काने क झाला टूट है, देखो गिलंटे क पहिरे, लेकिन ओहो नाहीं बनवावत है, इनके कुछ देखात ओखात ना है, ई खत्ती हम गुस्सान है और जाइत नाहीं है। भैया, लेकिन पैसवा कमात है, लेकिन हमरे बिटिया कती बनवाए ना, हमार बिटिया उघारे रहत है। तो ओका बहाना कइ दो कि अभी नाहीं जाई। अच्छा, ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, तू हरियन का देखत हो, अम्मा नाहीं देखती हो। तू ही देखित है। हाँ, ठीक, हम जाइत है। जा। पैलागी। खुश रहो भैया। कहित है देख ले तोहरे बिटिया के कारनामा, हमें पानी नाहीं दिहिसी। काहे नाहीं दिहिन पानी? पता नाहीं का है, हम नाहीं जानित है। और कहत रहन कि तैयार हुए तो कहते कि हम जाबे ना करब, ई कौन कायदा हुए? का कही भैया, जब तू कमा के खवाई नाहीं पावत हो तो का हो जाए हमार बिटिया? अरे हम नाहीं कमाए खवाई थे तब के कमाए खवावत है आज तक दादा? चूड़िया त कान का काने ओने महके हमरे बिटिया के नाहीं है। हाँ, हाँ, काने महकी नाहीं है, कहे ना बदलवाई देबे तो ये शायद काम धंधा थोड़े स्लो चलत है। आगे पीछे देख लिया पे आप का ओका खरती रिसियानी झूठ है। अरे अच्छा रहा दे भैया, दुइ चार दस रुपया तो दे हैं। दुइ चार दस रुपया हम कौन मेर रहा दी बप्पा अलगे परपंच किहाँ है, कहते तू मेहरारू कहिया हुआँ ससुरार छोड़ दियो है, हम तहार धरता खाए हैं, जाई काम करी। अरे अच्छा, अपने बप्पा को समझा बुझाए लिया भैया। नाहीं अम्मा मानत है, अम्मा हमरे खाना नाहीं बनाए के दिया थी, दुइ दिन हम भूखा ही रहे हैं, होटल में खाए हैं। अरे अब तो है भैया, जब केउ नाहीं दे वाला है, लेकिन तनी भर समझा बुझाए लियो बप्पा कहिया। एक काम करो अम्मा, तोहार गोड़ पकड़ी थे, तनी भर समझाए दो उन्हें कि चले महारानी, का बताई, हमार खून पिए लिया थे बाप हमरे। हाँ भैया, वो जेकर घर का मनई रहथिन ते खून पी लेते हैं। वही तो कही थे, ये बताओ उनसे पूछो कि पनिया काहे नाहीं दीन हमसे? अब भैया वह कान का गुस्सान बा, हम नाहीं जानी थे। तो उनसे कहो ना कि माने खाना पानी से कौन रिस गुस्सा है, दिहू काहे नाहीं, पूछो उनसे बतिया। अच्छा ठीक है, पूछ लेब। हाँ, हम जाई थे पूछो ही तो बताओ हमसे कि काहे पानी नाहीं दीन हमसे। अच्छा ठीक है। ए, ए बाबूलाल, उठो यार। का भा जीजा, वहीं गयो ना? चला गए ना भैया, फिर से आए हैं। फिर से आए हो, उल्टा काहे बोलत हो यार? दिमाग खराब है तहार, उन्हें अलग चढ़ाए हो कि तुमका जाए के ना आए है, और तू बताओ थे कि बैग वैग पैक के ही खाली ले जाओ। अरे हम का करे चढ़ाए, हम तो सोचते हैं कि जाए हुए। ज्यादा परपंच ना बताओ, कह दो तैयार हुए। हम का कह दी तैयार हुए यार, हम छोट हन, अब कुछ कही तो मारे लागत ही छोटे। तो मारे लागत ही तो तुमका कुछ डराते ना ही तनको? अरे यार, हमें का, जो हम छोट हन तो हमें का डराई, हम ऊपर सुता रहे, कुछ बोलते ना। तो कैसन ते तू ही चलो हमार तौलिक चौका बर्तन करो। हाँ सर, तू हमार चौका बर्तन किया हो है ना? अब कही थे कि अब हद से ज्यादा हुअन जात है, कह दो कि तैयार हुए। हम कुछ ना कहे जाब, अब्बे हम बैग उठा के लाके बहरवा बहाए देबे। कसम से हम गाँव में दो लेडीज से तो एकदम कचान। कैसे तंग हो तू? अरे एक अपने बहन से, दोसर अपने बुआ से यार। बुआ तहार का बिगाड़े ही? काव ना बिगाड़े, हमार बुआ ना हुआ, पटीदारी में की बुआ हुआ। हाँ, तो पटीदारी में की बुआ हुई तो तहार दिन खाती? दिन नाई खाती, रक्षाबंधन में यहाँ काका उन्हें बुला लेना, चली आई यहाँ। ओकरे बाद में फुफ्फा आने आए, कसम से बताई था, रातिन में उनके पकड़ टंगरी बहा दिन गोबरों में यार। ओहो, अब मैं सही के चला गई। तुहूँ के सहे परी ऐसे ही जा, कसम से बताई थे, घर और हम छोड़ चला जाए, अकेले रहो तो महाराज, अब हमरे गाँव के मेहरुआ कुल बाजा ही। अरे, हमें ना कहा यार, तहार बहिनियो तो तोहरे गाँव में रहा थी। हाँ, तो अपने बहिनियों करामात बताई थी, जब से आई चार जन के यहाँ झगड़ा कराए चुकी। ई का? ई का? अरे यार, पटीदरिये में यहाँ हमरे मार करवा देती, ईटा गुम्मा चल जात। उनके पतोह से कह दी कि तोहार जेठनिया तुहका यस कहत रही और उनसे कह दी कि हाँ, तोहार बूढ़ा यस कहत रही। वो कही है कायदा कानून नाय सही है, तब्बे तो गाँव में हमरे नाय बैठत है। और वही पाए हम सोची थे, हमरे घरा से कौनो मेर जात तोहरे यहाँ जौन भूजे के रहत यार, तुहका भूजत, हमें तो छोड़ दिया। अरे तो कुल मुसपतिया हम ही सही। साहबो, साहबो, शादी ब्याह कई दिन देखो, हमरे जौन रहा वो सब खत्म। ई गलत करत हो बाबूलाल, उन्हें समझाए बुझाए के भेजो कि हुआं झगड़ा लड़ाई ना करें। हम मैं आपन दिया ना तुरावे के जीजा, अगर ज्यादा उदमादा हो तो संझा बर ऐसे रुको, अब जैसे अनियर होई, हमरे सब यार वार खसकब तुहूँ कहाँ मिल जाई। अरे भैया, ये मेरे के ना कहो, नहीं तो वो मैं वैसे देखे जरा थी, और कहूँ यार वार चला जाबो तो दिक्कत हुई जाई। आज घर छोड़ कहूँ जाए ना, सपोर्ट पाए रहा तो दिक्कत ना होई। नहीं तो तोरे साथे साथे हमें दिया ना कुटावे के। अब जीजा तू नाहीं जाने। का? ई यार वार जाके सबको दुताई तो बतवाते ही। हाँ, हाँ। दूसरा नंबर चोरी चकारी कैले थी यार। चोरी करत ही? अरे वो कौनो चीज नाहीं चोरावत ही, जाती सब्जी उब्जी हर वार से तोड़ तार लावत ही। अरे यार, तो बाप तोहरे लायक देते ना होइहे तो ओके नीक नीक खाए के आदत पड़ा है। नीक नीक खवावत हो सार, नहीं के तोरे घरे एक चक्कर हम कह गए ना जब, ई बताओ, वही साग चार दिन बनवाए हो लगातार। तू सार बौरान हो, हमरे यहाँ रोज मटर पनीर के सब्जी बनत है। मटर पनीर बा मरान हरम बेटवा के नाव पावर हाउस है, चार दिन साग खवाए हो, तावा से छूटत नाहीं रहा है साग। अरे तू पूछ लियो अपने दीदी से, भाव बतावत हो। का पूछ ली? कि का बनाए खात ही रोज? का बनाए खात ही, जब हम गए ना अपने आँखी देखे यार, तो हमें ना खवाए पा, तो उन्हें का खवाए? अरे तू छोड़ो उ कुल परपंच यार, कह दो तैयार हुई चलें। हम ना कहे जाती। अब गुस्सा लागत है बाबूलाल तोहरे ऊपर। हमार बात मानो तो वहीं कसम से पेटिया पे यहाँ बैगवा को पैक करके रखे हैं। अब बैगवा तू उठा लियो, लप दे आगे आओ, अब देख लियो सब मामला सेट। अरे भैया, हम बैगवा के लाद लिया, लेकिन ओका कौन मेर लाद अब यार, उठाए ना पाई। अरे बैगवा में यहाँ कुल ढेर जेवर रखे, पैसा वैसा रखे, बस वो अगवा अगवा बैगवा लेकर चलबो, पीछे चली जाए। हाँ, हाँ। हाँ, लेकिन मारा जाए तो हमें ना कहे बाबूलाल कहे। अरे यार, कहे वाली कौन बात है? तू पीछे सपोर्ट में खड़ा रहो, मरबे ना करी जब तू रहबो तब। हम का घरा छोड़ चला जाए यार, हमार दिया तो लाग हो। चलो देखी थे, तहार दिमाग लगाई थे, हो सकत है कि चली जाए। हाँ, तो हम हो जाए थे खेते। कहाँ जात हव? बाबूलाल बताए नहीं कि बक्सवा पे यहाँ बेगिया पैक के रखे हैं दीदी के, वही लावे जाइत है। और तू तैयार ही हो ना? चलो। बाबूलाल बताए नहीं बात तुम्हें? और का? एक काम करो, जाओ बाबूलाल का भेज दियो तो, कुछ काम है। अरे बाबूलाल का का भेज दिला बेगिया? अरे तू जाओ, भेज दियो, कुछ काम है बस, फिर लिहे जाओ तू। अच्छा, कुछ बर विदाई लेबे ही हो? हाँ, समझ नहीं पाते हो। ठीक है, ठीक। भेजो जल्दी से। अब आओ जो हरमियों तब बताए थे कि बैग पैक करके रखे है। का दीदी? ये हरिया नाव। का बताए है? कैसे? जीजा से का बतायो है? हम जीजा से मिलबे नाहीं किहन। मिलबे नाहीं करे हो? तो? चूतिया बनावत हो हम्मे, चूतिया बनावत हो, कहो बैग पैक करके रखे है। अरे राम का हम यक्को जबान ना राम, राम कही, राम कही, हाँ? राम कही। हम नाहीं कहने बहनी, बतिया हमार मनबो। तब वो कैसे जान गए? कैसे जान गए? कैसे जाने? कैसे जाने? कैसे जाने? हाँ? अरे, हम नाहीं बताए तो बहनी। थारू है? हम नाहीं बताए ना कही था। तब के बताइस है? अब बेगवा पैक करावे, देखिन वही कहूँ। देखिन नाहीं से बताए ना कि बाबूलाल बताइन है। हम नाहीं बताए ना। नाहीं बताए हो। ऐसे दबाई दे मरी जाबे का जाने रहे, दिमाग खराब करबो तो। हम जानी था कुल गुस्सा कवन उतारत ही तू। कवन उतारत हो? जब हम नाहीं जाब तब काहे भेजत हो हम्मे? तू जाए खरती नाहीं मारत हो, ठीक है? रक्षाबंधन में 100 रुपया दिया नहीं, एक पाए मारत हो। दहिजरू पुतऊ नहीं के 100 रुपया दिया, 1000 दिया लाइन मुँह बायन के। अपना तो कमाई नाहीं पावत हो, बप्पा के सहारे रहो हमेशा। हम कहन कि हम नाहीं बताए ना, तब वो झूठे मारियो। झूठ, अब भाग जा, बहुत तेज मूड खराब है, ऐसे दवाई दे घटे मरी जाबो। हाँ। वैसे कहाँ लुकात है, वैसे कहाँ लुकात है, ऐसे कहाँ लुकात है, हाँ? कहाँ लुकात हो? अब तो तू का जाए पर। बाबूलाल, का होई गा हो? कुछ ना जीजा, वो बोरा उठवा देन तो गटइये चमक गवा। गटइया चमक गा? हाँ। तब बोरा उठाए मुड़वा पे यहाँ लाग है धुरिया कुल पेंटिया वंटिया में है, ई का? जांगर लगा के उठवान है ना, तब ये बोरा और है, तब उठवा देते हो। तोरे दीदी कुछ करत ही का? हाँ, हाँ, तब वो डेहरिया में डाले का। अब घर के काम हो तब ना कइ पउती हो, हियाँ डेहरी में यहाँ गोहूँ डालत ही। अरे चला जाओ, देख लो, जाओ। जाए के परी अम्मा? अरे जाबो जीजा। काहे, तू ना उठवा पाओ? गटइया चमक गवा, जाओ। हैं? जाओ, जाओ, एक चक्कर जाबो। उठवाया जीजा? हाँ? उठवाया? हाँ, थोड़े ज्यादा गरू रहा। हम जानी थे गरू रहा। कहूँ लाग ना? अरे, कहो। का? तू बोरा उठवावे कहो रहा, कुटवावे कहो रहा? जब हम कूटा गेन तो तू बच जा। काहे? हैं? बहुत हरामी पीसो, माने के परी तुमका। हम कहे ना, ना कि हमार बहनिया बहुत बाजा आई। अरे बाजा ही, अब आए ने ससुराल में, यहाँ मजबूरी के फायदा उठाए के घरा चले ना, पल्लवा बंद करके खूब पोड़ा। देखो जीजा, हमरे सामने उल्टा बात ना बोलो ना, अब हम ऐसे शुरू हो जाबा। ई का? हम बताइ दी, जा कह आई। अरे, नाही हो, मजाक करत रहे, सुनी तो ना है कहूँ, आरी बगल से। हे भैया, हे। का? कौनो तरकीब लगाए के भेजवाइ देतो यार, तो मजा आइ जात। हमरे पास कौनो तरकीब ना है, एक तरकीब बताए ना, बैग उठावे खरती बताइ दियो सार हुआ कि बताइस बाबूललवा, घर मा गए ना, कूटा गए ना हमहूँ। अरे तो हमें का पता रहा कि भड़क जाई। ऐसे हम ही तो ही ना कूटा जाए भैया, हमरे बहनिया के वजह से पता नहीं कितना जने टोलवा में यहाँ कूटा जात। मेहरारू से उनसे लगाइ देते कि हाँ फलाने मेहरारू बतवात रहे। तो बाजा मेहरारू रही तो हमरे गटई का करे बांध, हम सुतार आदमी हैं। उल्टा ना बोले, बाजा साजा ना कहो जीजा। अपने कहा तो तब ना आए। अरे यार, तो हमार बहिन हुए, हम कही, तू काहे कहो? चलो ठीक है भैया, हम ना कहब, और का बताई। हाँ, तो रुकबो कि मने जाबो? हाँ? रुकबो कि जाबो? अब ले लिए तब जाब, बस थोड़ी जाबे। मतलब साथे लेके जाबो? और? रामे जी नहीं है, ठीक है, हमसे मतलब ना रखे जीजा फालतू, ठीक है, हम तोरे चक्कर में दिया ना कुटाए पाई, हमहू कही थे कि जाओ चली जाओ, लेकिन ना जाती तब का करी? अरे हम कौनो दिमाग लगाए, तू परेशान ना हो। पता नहीं कौन बूटी रखे हो, अम्मा पक सुंघाई देती हूँ, कुछ बोलता ही ना है। वो कहे कि अम्मा हाँ ये चीज ना बनी, तो ना बनी, ठीक है बहनी ना बनी, बात खत्म। मलकाना चलत है भैया, कहूँ तोहार ब्याह शादी होई गए ना, तो वही के राज चली। बस, बस, शादी ब्याह के नाम लियो, याद आएगा। आए रहा ब्याह। तो? तो देखेन तो बिटिया ना पसंद रही हमें। हाँ। तो हम कहन कि हम ब्याह ना करबे। अरे, कहा थी कि जब तोहरे मन के घर मा सब्जी नहीं बनत, तो ब्याह तोहरे मन के होई। सही कहिस। सही कही। देखो जीजा, दिमाग ना खराब कियो। तो कहाँ तहार इज्जत होत है यार, वहार बहिन मारे। और ज्यादा कुछ बोलो तो बप्पा तहार काढ़त है तू का। अब हम कह दे तोहरे बारे में, बस अब मुंह बना ली। अरे अब रहाई दो, ज्यादा कुछ ना कहो, नहीं तो बेइज्जती हुई जाई। हाँ, तो तोहरे बारे में हम जानी था कुल। चली होटल पे यहाँ घूम आई। हम चली? नहीं, तू ना जाओ भाई, पैसा कम है हमरे लगे। दलिद्दर सारे मटर पनीर रोज कहा था घरे बनवाई था, बस पैसा वही नहीं क्या ना आटी। भैया के ऊपर हाथ उठाए हो, जौन है घर से निकल जाओ। केकरे ऊपर हाथ उठाए हैं? भैया के ऊपर हाथ उठाए हो कि नहीं उठाए हो? का चिल्लात हो पापा तू? का चिल्लाई था? हाँ। चिल्लाए नाई है, चुपचाप बैग उठाए लियो और हमरे घर से जौन है चली जाओ। लियो, तोहरे आँखी में करकी था, अब एक पल नाई रुकब, जाइत है। हाँ, हाँ, जाओ, तोहर कोनो काम नाई बाटे है, जौन है तोहरे बगैर कोनो काम बेड़ा नाई बा, जाओ। आओ, आओ, चलो। चली? तोहर इतना हिम्मत होइगा कि हमरे बप्पा से शिकायत कई दिहो तू, हैं? कलरिया छोड़ रे। कलरिया छोड़ी, हमरा का तो झपड़ियाए दी बस, और कुछ ना करी। शिकायत काव कह दिहन, उहे बताए न कि नाई जात ही, तब तू का कुछ कहत रहे? कुछ कहा रहे, जौन मेरे पप्पा एक बोले ना, ना, आज तक हम कहियो बोले ना रहे। हाँ, तो ठीक है ना, केहू तो डरात हो घरा में, यहाँ हमें तो डराते ना आयु ना, अपने अम्मा के डरात हो। जब बप्पा के लाठी चलत है ना, तो अच्छे अच्छे सुधर जात हैं, तू केहू? तो तुमका हम सुधार दिए, एका जाने रहो, हियाँ कुछ नहीं बोली थे ना, घरा चलो तब तहार मरम्मत करी। के हमसे बुरा केउ होई ना, घरे कुछ कहो ना हम, ठीक है? तो हम उस बुरा केउ ना होई, हो जान लिहो। ससुरारी में यहाँ तो तू भाव बतावत हो, नहीं तो बफुअर फाड़ के रख दीते हैं। अब बहुत मूड सनका है का जाने रहो बस, और कुछ नहीं। चल। का मूड सनका है? हे हरामखोर, देखो कौन मेर के कहती, चल। हाँ तो चलो। रेरियायो ना हम्मै। तो उल्टा सीधा ना बोलवाओ। उल्टा सीधा ना बोलवाओ। चलो घर तब बताई, हियाँ ना कुछ कहा, चलो। हे महाराज, घर ना बताओ, जौन बताओ कोई ही बताओ, मारे खाए। हियाँ एक पल हम रुकब नाहीं, बप्पा जब हम्मै कहि दीन तब बतिये अलग है। अब मारे को तो हियाँ मार लो, घरे बेइज्जती ना करवायो। चलो तू घर तब बताई। चलो घर तब बताई। काहे इतना तो गुस्सावा करत हिस फालतू में यहाँ? चलो, चलो, नहीं तो यहीं हम झपड़ियाई देब का, जाने रहो। सबके घर के मेहरारू घरे सुख मा रहत ही, और तू हियाँ नैहरे में सुख मा रहत हो, हियाँ का राज रियासत तू बनाए लेबो? चलो तो बताई, चलो। चलो तो चलो, बताई। ज्यादा ज्ञान ना पिया लो। हे। का हुए? तू ज्यादा गुस्साइ गए हो, एक काम करो, एक महीना यहीं रुक जाओ, ओकरे बाद में यहाँ तब आए, तब चलो। हम्मै एक पल नहीं रुके, एक महीना तो बहुत दूर है। चलो तो घरे। लेकिन घरे कुछ कहो ना भाई, बहुत तेज दिल लाग है हमरे। चलो तो बताई।